जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में, अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अरे जानू, ई बताओ, काहे इतना देर कइके आई हो? कम से कम हम 1 घंटा से यही गन्ना में यहाँ बैठे बैठे तोहार आशा देखित है, और तू इतना देर कइ देती हो। तुका ई नाहीं सोचे के रहत है कि हुआँ कोई हमार आशा देखत होई? बताओ, हमार पीठ भर खजुआए लाग है यही गन्ना में यहाँ। अरे जाने मन, तुहे का पता कौन मेर हम मौका निकाल के आइत है। कौनो मेर पहले घर मा बहाना करे पड़त है, तो कहीं गाँव से ना, और सबसे बच के तब हम आइत है हियाँ। तू का जानो जाने मन, ई मर्दन के ऊपर ई दुनिया नाई निगाह सइगर रखत है। ई औरतन के ऊपर बहुत कड़ा निगाह रखत है गाँव वाले कि के कहाँ जात है, के कहाँ आवत है। अरे हमार सोना, अरे हमार बाबू, अरे हमार जान, का बताई हम तुझसे कितना मोहब्बत करी थे। हमें तो ये बात के खुशी है कि तू पहुँच जात हो, जब भी हम बुलाई थे तब तू आए पहुँच जात हो, कभी तू नागा नाई की हो, हमार बात हमेशा तू मान्यो है। तुमने पुकारा और हम चले आए, जान हथेली पर ले आए रे। तुमने पुकारा और हम चले आए, जान हथेली पर ले आए रे। तुमने पुकारा और हम चले आए। दो प्यार करने वालों को, हो, दो प्यार करने वालों को जब जब दुनिया तड़पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। हो, जब जब प्यार पे पहरा हुआ है, प्यार और भी गहरा, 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 गहरा हुआ है। दो प्यार करने वालों को, हो, दो प्यार करने वालों को जब जब दुनिया तड़पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। हे जान, चलो बैठ जावा जाए, हमार नाचत नाचत गोड़ पिराए लाग है। हाँ जाने मन, चलो बैठ जावा जाए, लेकिन तनी वहाँ लुकाए बैठा जाई, नहीं तो कोनो देख ले है तो बड़ी बदनामी हो जाए जाने मन। तो हमें बताओ कि कब तक हमसे लुकाए छिपाए के मिला जाई? चलो कि तो कोनो मंदिर में शादी कर लिया जाए, वो ठीक रही। ई कब तक हमसे भी ऐसे छिप छिप के रहा जाई? ये मेर के हम कब तक बहाना बनैबे घरे? पानी खग्गा उतराए के नाई रही जात है। अरे जाने मन, तू बेकार मा इतना डरात हो। मुगले आजम पिक्चर देखियो है पुरान, वहाँ कौन गाना रहा, अनारकली गावत रही। सुन लियो, आज बताई थे तुका। और यही जिंदगी में यहाँ सोचा करो हमेशा, एकदम निडर रहो। प्यार जे करत है ते डरात नाई है। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आहें भरना क्या। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आहें भरना क्या। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। अरे बाप रे बाप, ई का हम देखी थे, अपने आँखी पे विश्वास नाई है हम्मे, आय। ई गन्नवा मइहाँ तो दोनों मिला रास लीला खेलत है। बताओ हाल, ई उमिर है और ई करम है रे दादा। गजब होइगा बहिनी, गजब होइगा। अब नाई बाकी है। आई भतार काटी देखने हो बर्बाद होइगा, एके सूझबूझ कुछु नाई है। दोनों मिला शादीशुदा है और दोनों के लड़के बच्चे हैं, तब ई हाल है। बताओ, देखो कतरा मेर मेर के गाना दोनों मिला गावत हैं। हाय बाप, ई करम, अब नाई बाकी है। देखो जान, अत्ते दिन बहुत होइगा चोरी छिपे मिले वाला काम। अब हम ये मेर के ना मिल पाइबे तुसे। आखिर तू हमार मजबूरी समझत काहे नाई हो? जौने दिन बात खुल गवा, अतनी बड़ी बदनामी होई कि मुँह देखावे लायक ना रह जावा जाई हम सभे। तू जाने मन ठीक कहत हू हमरे ख्याल से। ये चीज के हमहू के यहाँ डर लाग रहा थे, कभी ना कभी हम सोचा करी थे ये बारे में यहाँ कि अगर बात कहूँ खुल गवा तो कितना बदनामी हो जी। और गाँव वाले, हम मोबाइल में देखा रहा कि ऐसे दुई प्रेमी पकड़े गए रहे तो गाँव वाले उनके पूरा बार बनवाए के और मुँह में करखा पोत के और गदहा बैठाए के जूता क माला पहनाए के और खूब मारिन पीटिन और वो तमाशा भवा है कि का बताई दी। यके हमें बहुत डर लाग रहा था कि कहूँ ऐसे ना होए हमरे तोहरे साथे। तुका का पता, हम तो जानी थे ललकी हमरे ऊपर बहुत निगाह रखत थी। अब हमें तो ज्यादा वही के डरा लाग रहा था कि कहूँ पर्दी परत होए, देखत भालत होए हमें छिप छिप के। अरे यार जाने मन, तू फर्जी के परेशान हो, गाँव से इतना दूर ही गन्ना लाग है, हियाँ कोई एक चिरई पूत नहीं आवत है देखे भाले, अब वह कहाँ आए पइहैं? तू ये सब ना डराओ फर्जी में यहाँ, और यहाँ आगे खसक के बैठो, काहे इतना दूर बैठी हो? अरे जाने मन, हम यही चाहित है कि ऐसे तू हमरे गोदी में यहाँ लेटी रहो, अब पूरा जिंदगी ऐसे लेटी रहो तू हमरे गोदी में यहाँ। अतना हम तुसे प्यार करित है, अतना तुहें हम जान देत है कि का बताई दी, तुसे ज्यादा प्यारा हमें ये दुनिया में यहाँ कोई नहीं है। रुके रहा मरी कटऊ, अब्बे हम तहार प्यारा निकरवाइत है। ई जौन बूढ़ भयो है, बुढ़भक लाग गवा है जौन तुहरे, ई जौन छठियाई गयो है, अब्बे तहार एक एक बूंद निकलवाइत है सब। अब्बे आवत ही जिज्जी तहार चरसा उकेले। अब बुड्ढे तहार उल्टी गिनती चालू होई गवा, अब कौने चक्कर में हो? मने ई करम, जाई जल्दी से जिज्जी के यहाँ बुलाए लाई, तब देखी तहार कतना गाना निकरत है तुहरे मुँह से। सावन का महीना पवन करे शोर, जियरा झूमे ऐसे जैसे वन मा नाचे मोर। रामा गजब ढाए चले पुरवैया, नैया संभालो कित खोए हो खिवैया। रामा गजब ढाए चले पुरवैया, नैया संभालो कित खोए हो खिवैया। पुरवैया के आगे चले ना कोई जोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे वन मा नाचे मोर। हो, सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे वन मा नाचे मोर। जियरा रे झूमे ऐसे जैसे वन मा नाचे मोर। अरे जिज्जी, ओ जिज्जी, का हुआ ललकी, काहे इतना नट्टी फारत ही? कौनो आफत आई गा? अरे जिज्जी, जानेउ नाय, अब तुसे हम कवन मेर के कही, ना कहते बनत है और ना चुप्पे रहे ठीक है। हमरे इतना हिम्मत है, चाहे जौन कहियो हम झेल सकित है। का बात है बताओ? अरे जिज्जी, आज उ दखिनहा के उ हरकत देख के आयन है कि तुसे कहे वाला नाई है। ई तू का कहत हू ललका, होश होश मा हियो? ऐसा तो नाई है कोई दूसरे के देखे हो तो दखिनहा समझ लियो हो। अरे जिज्जी, तुसे हम का बताई, वह दखिनहा ही हुए, अतना हमार आँखी धोखा नाई खाई सकत। हाँ, अरे कहाँ देखे उनका? वही राम खिलावन के रे गन्ना मइहाँ दोनों जने रहे। दोनों जने? और के रहा? अरे जिज्जी, हमरे मुँहा से नाई निकरत है, नाई बतावे वाला है, तब का करी? तो तू अधूरा कहानी का करे बतावे आई हो? ना बतावे को तो तू जाओ अठइन से ना। अरे जिज्जी, बतइबे काहे ना, एक बनवारी रहे और एक दखिनहा रही, दोनों जने वही खेते में रासलीला रचाए रहे। का कहो ललका? हाँ, ई नाई होई सकत है, हमरे तो नाई विश्वास परत है। अरे जिज्जी, हम यही मारे दौड़ते आयन है कि बलाए लाई जिज्जी के यहाँ अपने आँखी से दिखाई दी। उनहू आवे देख ले बनवारी और दखिनहा का करते खेते मइहाँ। हाँ बहिनी, ई बात है, यही हमार करम रह गा रहा बाकी देखे कइहाँ का हमार नसीब कराए न ले। ये जिंदगी में है का रखा है, का फायदा हमरे जिए से ना। जाई थे कहूँ कुआं ताल ले लेबे, आपन जिंदगी खतम कर देबे हम। तुहू जिज्जी बैठी घस बतुआत हियो, ई टाइम आंसू बहावे वाला नाई है। उठो, हमरे साथे चलो, और दुश्मन का सबक सिखाई दो। हाँ ललका, तहार बात सही है। आज अगर हम उनका मार मार के अधमरा नाई कई दीन तो हमार नाव मोटका देवी नाय। ललकी रे, ई मोटकना बसवा उठाओ तो रे। हाँ जिज्जी, तुरंते उठाए दीत है। या ले जिज्जी, रोको। चलो हमहू तनी देखी उनके रासलीला, कौने मेर के करत हैं दोनों जने रासलीला। देखियो जिज्जी, जौन हम कहत रहेन तौन अपने आँखी से देख लियो। हाँ रे ललका, आज हम देख पाएन बनवरिया का असली चेहरा। ये कुकरीवक तो देखो तो तनी, एका तो घर में कदम नाई रखे दे भरे है। जीने की तमन्ना हो, तुम मेरी जरूरत हो, मेरे ख्याल से तुम बड़ी खूबसूरत हो मेरे ख्याल से, तुम बड़ी खूबसूरत हो। जाने मन, तोरे हुचकी काहे आवत है? कहूँ हमार सवतिया तो ना याद किहे ही तुम्हें? अरे छोड़ो यार, तुहूँ वही मनहुसवा के नाव लइ लिहो कुंटलवा के यार। वहका मोटकी धौली कहिया हम छोड़ छाड़ देवत वाले हन। हुचकी तो वैसे हमरे आवत है, कौनो ऐसी बात नहीं है, ई सब ना कहू, वहका नाव दोबारा ना लिहो हमरे सामने। अच्छा बेटा, हम मनहूस ही ना मोटकी धौली ही ना। देखा तू ललका, ये बुढ़उआ के हरामीपना। तो जिज्जी, अब बात करे के टाइम नाई है। जब इनके मन मा ई भावना है तोरे प्रति, तब इनसे मोह रखे कौन फायदा? जस ये आपन असली रूप दिखाई दीनी तुम्हें, तैसे तुहू जिज्जी आपन असली रूप दिखाई दो इनका। ऊ सबक सिखाओ इनका। दोबारा ये ई करम करे से पहले 100 बाजी सोचे। बनवरिया रे, बनवरिया, हे बनवरिया! अरे जानू, लागत है कोई बुलावत है तुम्हें। बे, तुहूँ डिस्टर्ब करत हो। प्यार मोहब्बत करे आई हो कि जौन है फर्जी में यहाँ बकवास करे आई हो? वैसे तोहार कान बाजा करत है। बनवरिया, हे बनवरिया! अरे बाप रे, ई कहाँ से आइ गए? अरे दखिनहा, जल्दी से उठो, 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 उठो। ई कहाँ से आइ गए? अरे बाप, देख लिहिस ई तो हमें सबका। तू हमरे आँखी में धूर झोंकत हो, हमें बेवकूफ समझत हो। आज हम तहार देखा हरामीपना। हाय बाप, जतने हम तुका मानत मोहात रहन, वत्ते तू हमें ई सजा देखावत हो। तू हरामजादा आई हो गन्ना मइहाँ इनके साथे रोमांस करत हो। मारो जिज्जी, मारो, दोनों के खूब कचर के खूब मारो। तू हरामजादा सोच लिया हो कि हमार पोल न खुली, ऐसे चला करी जिंदगी भर। ए जिज्जी, अब रहाई दो, ना मारो, अब जिज्जी रहाई दो, रहाई दो, ना मारो। हे मोटका, हे मोटका, मारो ना अब, अब हम कही थे मान जाओ, मारो ना, अब वैसे बहुत चोट खाई गए हैं हम। अब हाथ ना उठाओ हमरे ऊपर, अपने करनी कहिया डराओ। एका बता दी थे, बहुत पाप परी तुका, पाप ना लूटो ज्यादा। हट तेरी करनी वाले तेरे नहीं के। तू अपने करनी कहिया सोच, हम्मे ना बताओ। तोका नरको मइहाँ जगह ना मिली। अभी तो ई टेलर है, अभी तो पिक्चर बाकी है। अभी गाँव मइहाँ लइके चली थे, तब दोनों जन के खातिरदारी हुई, पूरे बाजा गाजा के साथ मा। हे मोटका, हमें माफ कर दो। अब मोटका दोबारा यह मेर गलती ना करबे। अब जिंदगी मइहाँ कभी तू यह मेर ना पइहो। ई शिकायत हमार ना सुनिहो कब्बो जिंदगी मइहाँ। हमें माफ कर दो, हमें क्षमा कर दो। दोनों हाथ जोड़ के तुसे माफी मांगी थे। तोहार आदमी होई, पति होई, कम से कम इतना सोचा करो। हे जिज्जी, हमहू कहिया माफ कर दो, हमहू बहक गयन नहा, होश वास नाई रहा हमरे। आइंदा से अब तू हमें ना पइहो यह मेर के कब्बो। अरे हम सपनो मइहाँ नाई सोचन नहा कि तू दोनों जने यह मेर बहक जइहो। दखिनहवा रे, कहू तो तोरे मर्द से ना बताई दी परदेस मइहाँ फोन लगाई के। सगरी काम धंधा छोड़ के कहो भागी आवे जुड़ते। तहार देहवा सन करे कत्ती कहो चला आवे। नाही जिज्जी, तहार पाँव पकड़ी थे, फोन वोन ना किहो, ना तो हम जीते जी मर जाबे। मोटका, हे मोटका, अब घर के इज्जत तोहरे हाथे में है। हम हाथ जोड़ी थे, दोनों हाथ जोड़ी थे, हमार बात मान जाओ और हमें सबका माफ कर दो। अब दोबारा ये सब कांड न पइहो और गाँव वाले न जान पावे, यही मेर कुछ करो, इज्जत बचाए लो और शांति खाओ। अब जौन है मन का शांत कर लो, दिमाग शांत कर लो, दिमाग ठंडा कर लो, मान जाओ बात। भैया बहिनी, लैला मजनू का अपने गलती का एहसास होई गवा है, तो तू सबे जिज्जी के गुस्सा